लगावत जो तू सब तो दुई पूजा लगाए के खड़ी होई होई करिहाँई सोच करत जात हऊ। अब का बूढ़ा अम्मा, तू त एक एक बीता लंबा जगह छोड़ छोड़ लगावत हऊ, लगे लगे रची लगावा। इतना बिड़र लगउबू त कैसे होए? अरे, हम ऐसे ही लगाओ। तू सभी पैसा लेबू और बात ऐस करत हू कि हाँ, जैसे फ्री में लगावत हू। फ्री में लगाई चाहे पैसा ले, ऐसे लगाओ। ऐसे ही लगाओ। मनई मिलत होते त तोहे से तेल लगाइत का एतना, जौन एतना भाव खात जात हू। अब त कइले। अब त जना मनई कुल हेराई गए हन, पहिले धान लगावे बिदे मार होई, हम लगाउब, हम लगाउब, दूसरे के कहि देई त कऊ जनी झगड़ा कइले कि का बहिनी हमई कहे रहू, ओनसी लगवाई लिहू। अब त सब जने के लइले तेल मला गोड़े हाथे तब धान लगावे अइहीं। तार पतोहिया नाई आवत आटई। पतोहिया हमार धान कहिया लगावत है? उ टिक्के पे सेकत है। टिक्के पे सेकत है। चला ठीक बा, तू सब लगावत जा, कायदे से लगाऊ, बहुत बीड़र लगावत हू। अब बोल देब त गझिनई धई देबू। तनी बढ़िया से लगावा, बेहने कमी नाइन, बेहन और भेज देत ही चरटिया ना। हाँ, भेज दे। हाँ, कायदे से लगावत जा, जात ही खरमेटाऊ मेड़े धई दे ही, खाई लेत जाऊ। हाँ। चला ठीक बा, जात ही, अच्छे से लगावत जाऊ। अब बतावा, मलकिन होई के हम खेते में आई के तोहई सबके बताई रोज रोज, तोहई से खुदई सोचै चाहे, अच्छे से लगावै चाहे। देश दुनिया यही बगले केतना नीक नीक धान लगावता, तोहई से कन्हरी चापे बेगदइया देख नाई पावत हू कि कायदे से लगाई देई। ऐसे पैसवा देब फटी फटी नोट, 10 के देब, 20 के देब, 100 के ना देब, तब लई लिहू। छिनारी केतना पानी जैसे गड़हा। हाँ, बढ़िया से लगावत जब जात ही घरे। एक त मेड़े कुल कट गवा बाटई है। अहाँ, द केकर फोन आई गे। अरे वाह, नैहरे से हमरे महतारी के फोन। बहुत दिन बाद मम्मी फोन लगावत, का बात बा? हाँ मम्मी, प्रणाम। खुश रहा। और का होता? का होता, इहे धान लागता। हाँ, हम जनते ही रहे धान लगावत होबू खेते खेते, ताले ताले। और का करबू? नाही, का होत मम्मी? का होए, हमरे ओरी सब ठीक बाटे। इहे सोचत रहे कि आज तोहरे हियाँ वहियाँ रहे, आइत घूम जाइत। अरे मम्मी, आवा, तू अउबू हमई बिदे, ऐसी बड़ी बात का होइ सकत है? हाँ, रहइ दो खाना वाना बनवइ के, वैसे भी तोहरे कुछ होबइ न करे, का बनउबू खियउबू, खाली पानी पियाई दू तब बहुत बा। अरे मम्मी, ऐसे का कहत हू, जवन हमरे रहे तवन त खातिरदारी करबइ करब। अब का तोहरे होबइ करे, हम ना जानत ही, कुल जरा सुलगा होए। हमार पतोहिए हुआ वहियाँ बा, कूदी बे साथे लियाए चला, लियाए चला, दबाए त नाई गऊ? अरे मम्मी, काहे दबाए जाब, हवई त हमार भौजइये, भल भैंस सौतेली भौजाई है, हम कबहूँ का समझे का कि तू हमार सौतेली महतारी हऊ कि ओ हईन, जहाँ हमई बियाह कई दिहू, भल भैंस हमरे संगे विकलांगई रहन कई दिहू, लेकिन हम आज तक कबहूँ कुछ बोले? आँख मून के बियाह कई दिहू, हमहू कई लेहे और बितौतई है। और मम्मी, तू जनतू ना, हमरे बेटवा भवा बेखे। अच्छा, उहो बपवा के निये बेवड़ाई होए, पियत होए। जैसे वो पी पी घूमत हैं, तू धान लगावत हऊ, ताले ताले कंडा बीनत हो, वैसे खर्चा चलत होए। तू धान लगाई लगाई पैसा दा, वो बेवड़ाई करई। नाही मम्मी, अबई छोट के बाटई, कहाँ से उ बेवड़ाई करे? अरे, जैसे बाप महतारी रही, वैसे देखी, वैसे ही होई लड़किया के, और का। चला, आई जात जातम। चला ठीक बा, आ जाबई। वैसे बतावे के मन नाई कहत रहा, लेकिन दुल्हनिया कहत रही, "चला, चला, चला, देखी आई एक दाई।" त आई, हम कहे, "चल तू न जुड़ाई जाबू, उनके हियाँ जाबू त खुदई।" चला ठीक बा, कौनो दिक्कत होए बताऊ। कवन दिक्कत हमें सबके होए, तू दिक्कत हमार सब एक दूर करबू का? आपन दूर कइले उहई बहुत बा, सोझे खाए ले पहिन ले उहई बहुत बा। काटू दिहिन तब से। मम्मी हमार रचिके सुधरी ना, एतना दिन हमरे बियाहे के होइ गवा, हम त बहुत सुधर गए, लेकिन अबे हमार महतारी नाई समझी रचिके। आजो वैसे ही बतियात है जैसे तब बतियात रही। ऐसे बियाहे के पहिले सोई रही, पानी नाई दे आवई, गरमई गरमई पानी ऊपर नाई दे देहे पे, पूरा मुँह जरि गया रहा। उ त जना हमार सैया दवाई देवाई देवाई कुल ठीक करवाई देहन। अब आजो वो वैसे ही घमंड में बात करत हिन। फिलहाल छोड़ा, हम तो उन्हें आपन महतरिये समझब, भले से सौतेली महतारी यहिन। जब पहिले कभऊ नाई समझे, त अबऊ न समझब। अब सास त हमार बाटी नाई गई हइन, बुआ खिए बर्थडे में। चला, हम बाई अकेले नौकर चाकर हबई केहन, खातिरदारी करब अपने महतारी के की। चला लगावत जा, तब चलत ही घरे। चली निकल चली। देखी पैसा बा कि नाहीं, किराया भाड़ा लगबै करे 100-200। वैसे का होए ज्यादा पैसा, उनके हियाँ का सब खइया, वो कुछ ले जाबै का दे देबै, और ज्यादा रहे तो उनकर माँगे लेइहीं लड़किया गदेला। वैसे जनते ही बेटवा भवा बा, सुने है, जाई 4-5 साल होइ गए बा, केहू नाहीं झाँकेस, रान परोसी थूकत हन, चली देखि आई, नहीं तो कहीं कि अपने बिटिया के हियाँ तो जाबै करित है 10 दाईं, इनके हियाँ नाहीं गए कबहूँ, कहे कि हमरे हियाँ केहू झाँकबै नाहीं करते। अरे अम्मा, कहाँ जात हऊ? कहाँ जाई, बतावे दे तो है कुल का, जात है सौतेली बिटिया के हियाँ। हमहू चलब। कैसन तू चलबो? अरे अम्मा, का भवा, हमहू चली घूमी आई। नाही, कौनो जरूरत नाही ने, ओकरे हियाँ खाए पिए के कुछ अटबै नाही करतै, गुड़ो न पाबू पानी पिए के, जाबू ही भुजाबू तो हूँ। इतना बड़वारे घरे के बिटिया हूँ, ऐसो आराम से जियत हूँ, एसी मोलरत हूँ, ओकरे हियाँ टुटहा पंखो न पाबू। कैसन है अम्मा, एक जनी के शादी करे, उतना निक घरे में रानी बन के हइन है, उनहू रानी बन के होइहीं ने। हाँ, तो उनकी के ना अपने बिटिया के नहीं करे है का? उन्हें गरीबे के घरे करे है, लंगड़ आदमी के संगे। गरीब है, उनकर आदमी जानत हू, दारू पियत है, दिन भर बेवड़ाई करत है, और का उ खियाए पियाए तो है। अरे अम्मा, जवन खियइहीं वही हम खाए लेबै ने। कौनो जरूरत नाहीं ने, मुसीबत सहबू हुई तब रोबू, तब हमें कहबू कि देखो इनके ही बिटिया के हियाँ आए तोहरे, कुछ पाए नाहीं पानी पिए के, खाना खाए के। अरे अम्मा, कुछ न कहब, चली मिल आई दीदी से रची, कबो देखिन त नाहीं है उन्हें। चला कूदी हऊ त घाय जाबू, तब हमें जिन रोऊ, हमसे जिन कहू कि ऐसे पाए वैसे पाए, ओकरे हियाँ टुटाई खटियो न होए बिछावे के तोहे बैठाए। कैसन अम्मा, ई केतना घरे कई दे हऊ, कैसन घरे कि टुटाऊ खटियो न होए? एकदम दलिद्र घरे करे है, ऐसे नान के पतरा रहा, एक खे सिंगल, वही में कई दे रहे मड़ई कुरिया में देख के। का अपने बिटिया के नहीं करबे का उन्हें? तोहू भेदभाव करत हूँ सौतेली सगी में। भेदभाव न करबे। तब चला, हमहू चलब। चला ना, चलबू त मानबू ना त का करबू? कूदी हऊ तोहू चला जुड़ाई जाऊ ही। सड़िए निक बा है। सड़िए त निके बा, ऐसा लुगरी त आँखी न देखे होए। देखे तो ओकर अखिए निकर जाए, कहे कि या पतोहू के लसाए हइन, हम जाइत है त लुगरी देत हिन एके। अउ मांग ले त दिहू जिन। अरे नाही अम्मा, हम ओइसे आइब का जौन ई दे देबै। हम तो सोचत रहे 4-5 दिन रहबै रुकब, लेकिन तू चलत हऊ त काउ रहै पउबै। चला तुरंते देख के चला आवा जाए। हाँ, तब का न चला। अब गाँव देश के मनई ताना मारत हन, कहत हन कि अपने सौतेलिए बिटिया खबर लेत हूँ, एक मारा चलत है, नहीं तो हम का करे जाई? बेटवा भव देख आई, उसे सुनत रहबै के है। हाँ। आवा चला, नहीं तो लेट हो जाए, दाऊ घेरा तन पानी बरसे लगे। हला तब चलत हऊ तो परसिए तू टांग लेगा। दे। आवा जल्दी से। चला पछिया आए हऊ तो हूँ कूदे हऊ। चला, ही भी न कहत रहे, पानी बुनम जिन जा, जिन जा। देखत हऊ, धोती उठाए उठाए नाचत हऊ, टहरत हऊ, कुल किच्चा लग जाता, दउगो देखत हऊ, चढ़ाए आवता। हे अम्मा, मिठाई ले ले तू ना 2 किलो। मिठाई, उनका सब खाइया, उ रांड के बिटिया के मिठाई ले चल देबई। एक पैकेट बिस्कुट ले ले पारले, उहई उनके लिए अमृत होइ जाए। देखो, कूद ही परी ही। बिस्कुटो आँखी ना देखे, वही मिठाई देता है उनका। मिठाई लेके जाबे बड़ी आइन है। अरे बाप रे बाप, हे छोटकी दीदी के में जौन गोल गोल नाचत ऊ भा रहा, उनके काम भवा रहा। तब उनके काम भवा रहा, 5-10 हजार में मंदले फंदले में कई के गरीबे के घरे निपटाए दे है कि कैसे उ हटाए यहाँ से जीव के काल भय रहिन कि अपने बिटिया के नहीं करबे, अपने बिटिया के जयमाल से करे रहे, गोल गोल घूमे वाला, मार रथे से दुबरा लाग रहन, बहुत बड़वारे घरे करे है कि ऐसन तैसन। देखे रहे छोटकी दीदी, बड़ा बढ़िया बा रहा। हे अम्मा, और केतना दूर बा है, गोड़ पिराए लाग। तब त कहत रहे, "जिन चला, जिन चला", का गाड़ी घोड़ा करवइया रहे का? सटका से मारब, ऐसे पैदल ही धीरे धीरे चल देबई, पहुँच जाबई। ई बात हरकत रहे तो, "जिन चला, जिन चला।" तू इतना मिर्चो खाओ कि 500 रुपया दे के गाड़ियों ना कह सकू है। तो अरे चला, थोड़े दूरी और बा, ऐसे ऐसे सटका से मारबू, मेड़वा डांड़वा पहुँच जाबे कि गाड़ी ना घोड़ा कइ लेबे। इतना किराया भाड़ा लेके आए है क्या? 100 रुपया लेके आए है, लौटत तक यही ना किराया भाड़ा होए का? चल। अरे बाप रे बाप, कहा था थोड़ दूरी और बा, थोड़ दूरी और बा, वहाँ से घरे से लाई के यहाँ तक आ जाऊ, हमें कहा था थोड़ दूरी और बा। हाँ, तो यही बिना तोहे हरकत रहे तो नाई मानू, पछियाइल हू। हाँ। जना जहाजी से जाबे उनके हिये। तोरे संगे आऊ बेकार बा, मजा ही ना आई रच के, ये घास से पते हगा मुते लइके आऊ है। हाँ, तो ऐसे ही जब बात है। जंगले में कइ दे है वो अपने बिटिया के शादी। हाँ, तब का पक्के में करबै क्या? अबे उनकर मड़ई कुरिया देखबू तो सुगर 12 सोए तो तोहे पानी न उतरे। हाँ, कूदी हौ, चलब ननदे देखिए, चलब ननदे देखिए। उनकरे घरे देखत हौ, रोडौ नाई बनब, चकरोटौ, ऐसे मेड़े डाँड़े चला, ऐसे सटका सही। हाँ, चलत है, चोकरिया आवत हूँ, आवे। कूदी रहिन। देखत हौ, इतना ऊँच खाल, ऊँच खाल मेड़ डाँड़ बा, बान्हे हैं, चौखटा बान्हे हैं, लागत पानी बहत है। देखत हौ, कैसन घर दुआर बा, गन्हाता, कुल सुगर बारा। तब का ना, कितना किच्चा भवा बा, ई के नाते हम खटिए बैठ गए, सड़ी बहाई टूटई ने। अरे, तोहे तो कहे जिन चला, जिन चला, देखत हौ, एमे तोहे पानी हजम होए? गन्हाता बहाई है। अरे मम्मी, आई गऊ, पा लागी। मम्मी, आई क्या करे बैठी जात गऊ? अरे दीदी, पा लागी। बंगला में जाई बैठे तोहरे, ये तो घर है। अरे त ई जब बियाह करे रहू तब रहा मम्मी, अब ते में गोरू, बछरू, कुकुर, बिलार रहत हैं। तो तू सबे कौने महल में रहत हो? ओमे रही थे। अरे बाप रे, इतना बड़ा बनवा लेहेस का? अरे बाप रे बाप, ई हवे इनकर घर है? हाँ, दुल्हन यही घर देख के बियाह करे रहे, ये तो रहा पहले। चला बैठा, पानी वानी पियत जा। आवा, चला तही आवत जा फट से। का हो अम्मा, तोहउ झूठ बोलत हू, यहाँ ले आई दिहू है हगा मुते में। अरे तो हम इहे देखे रहे, इही में करे रहे, तो इहे जानी थे कि उनकर बंगला बन गया कब और लैटरिन लग गया, हमें क्या मालूम। हाँ, हमका लागी दूसरे के हवे बगलिए इतना बड़ा बिल्डिंग, ओकरे बाद एहर इहे पतरा। अरे तो बड़ा भारी घर बनवाए बा, हम तो यही पतरा रहा, एक घर रहा कोठरी, वही में बियाहे रहे। होए, अब बनवाए लिहिन, कमात हइन। कन्नी के हाँ साठ है, अरे गाड़ियो लेब का, बुलेट सुलेट? होए, नहीं के नहीं तो दूसरे के खड़ा है, इतना थोड़ी ना औकात बन है। अरे बाप रे, बड़ा पैसा कमात है, ई तो बेवड़वा दारू पियत रहा, ओकरे संगे हम बियाह करे रहे त। अब हम का जानी कुल, आवा चले। पता नहीं कहाँ से इतना बनवाए लेहेस, लागत एकर ससुरवा कमात है। अरे अम्मा खुश नाई है, उ का बनवाए लेहिन, औरे अच्छा बा, अपन रहत जाए। अरे खुश का है ई बिटिया, वही हाल बा कि एकर देख के कभौ नाई खुश रहे, अब का खुश होबे। चला। आवा जल्दी से। चला बंगला में बैठे, हम तो सोचे भुइँये बैठे। अरे बाप रे बाप, अम्मा तू तो कहत रहू गरीब घरे करे है, इतना बड़ा बिल्डिंग और कितना सुंदर लागत है, पत्थरौ बैठा बा है। ए चुप रह तू, घर दुअरवा भले बनवाए लिहिन है, वहाँ देखू गुड़े लेके निकरी। का उनके खाए के आटा थका, वो हमरे बिटिया के दाँत जब मिलावत हइन, सोचत हइन उनके बंगला बा त हमहू बनाई ले। बात तो बिल्डिंग है, बिल्डिंग तो केहू भी बनाई लेत है। अच्छा अम्मा, तोहे बताए हन का कि गुड़े लेके आइब? तू ते और बोलत रहतू हरदम बिखाई। इतना सुंदर घर बहाई है, एसी ओसी लगा होए घरे में। एसी नहीं, आग लगा बा, देखू अब। हाँ। पंखा लगा, फर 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 चला तो पंखा, लाइट लगा बा। बैठा मम्मी, पानी लेके आवत ही। देखत हौ कितना सुंदर टेबल बहाई है, तोहरो घरे बा अइसन? अरे तो है तो लकड़िन के का सोना जड़ा बा का एमे? बड़ा निक बा तो है। ए तो तोड़ फोड़ देबू का एहर ओहर कई के? लोहा लकड़े का है और का? अरे बाप रे, चला। ला पानी पियत जा भौजी, पानी पियो, ओकरे बाद चल खाना देई खाई ले। पी ले, भुखाई गई होबू, डगरे भराऊ है। अरे त लेबो करबू? आई का कागज खाए के पानी पियब? अरे बाप रे बाप, ई नया मिठाई हवे है, जौन काजू कतरी तोहे कहत रहे लेवे के, कहत बिस्कुट लेहे चलब, ओसे महंगा हवे जानू। ना तो महंगा हवे, आँखी ना देखे हऊ, खाई ले। इतना बड़वारे घरे खाऊ तब ललात हऊ एक एक कागज के मिठाई देख के। ला मम्मी, तोहू खा। खा बिटिया, हम मिठाई नाई खाइत। जानत हू ज्यादा मीठ मीठ नाई खाइत हम। ला कहत हऊ तो खाई लेत ही, वैसे खाए के मन नाई रहा। अरे बाप रे बाप। तो जैसे गोहूँ के पिसान चपकत बा नटैया में। तू तो और कभो खाई नाई हऊ जाना। काजू कतरी इतना नावा बा है कि एकदम मुँह बान्हत है, देखात ना है का तो है काजू बादाम। घरे खाऊ का दीदी, पैक करे हऊ? नाही भौजी, तबे खड़ाई माराई लागे का भौजी? अरे नाही, खाए है ऐसन मिठाई। होए। खाई ले जा। कहाँ गए नौकर? ए चकरा, आई नौकर लोगे, कहाँ हऊ? कन्नी के यहाँ चली गई, कह दे खाना वाना बढ़ाई दे। अच्छा, कहि के आवत ही, पानी पियत जा। अरे बाप रे बाप, नौकरौ लाग हन हो। तब का, ई तो हमरे बिटियवउ से बेसी निकल गई। एकर गरीब देख के करे रहे, तबउ इतना बड़ा अमीर होइ गई। घर दुआर बनवाए लेहेस, देखत हउ टाइल्स लगवाए लेहेस, गाड़ी घोड़ा लइ लेहेस। का जानी कहाँ से इतना पैसा एकरे सब खइयवा का आवत है। हाँ, तब का रे, जेकर तकदीर सही रहे, केहू केहू तकदीर नाहीं बदल सकत, जानू कि नाहीं? तू तो देख के जरते रहत हू। अरे, कैसन पसीना होए लगा अम्मा, तू देख के खुशी नाहीं हउ का? का खुशी रहब, ना खुशी रहब, त हमरे खुशी ना खुशी से का होइ जाए? अब तो जौन भा तवन भबई की है। हम तो देख के करे रहे, एक मड़ई कुरिये, अब ओकर नसीब तकदीर हम का छीन लेबई? कन्ने के यहाँ से इतना पैसा आ गया। अब मिठाइया में काजुए काजू कुल भरा बा, देखत हउ, बादाम भरा बा। हाँ, तब का ना भरा ना रहे। तू तो कहत हउ जैसे गेहूं के पिसान और दापे परी है, उहे खाए जात हउ भका भक। तो का करी, खाइन बिदे त आई है। अब जब आइन है तो चार छह दिन रह के खाब ही बढ़िया बढ़िया। का करे के बा? बड़ा नीक बा है हो। आ देखत हउ, कुल बादामे बादाम भरा बा। हाँ, देखत हई ना भरा, खाई ना बा। ए मम्मी, भौजी। का? आवत जा अंदर, आराम करत जा। जा आराम कर ले, अंदर बुलावत हम। हे आ गए। मना कहत है, मिठाई के परसियम ना ले, तू अपने घरे खाई से। नाहीं ले। ई कुली मम्मा, तू बड़ी तेज हउ है, और बुराई करे में नाहीं, बहुत बुराई करत हउ दीदी के हमसे। बहुत नीक बना। बड़ा नीक रहा कि मुँह बान्हत रहा है। चला चलबू तो हऊ एसी ओसी लाग हो, चला देखी आई अंदर क कुल। चलो देखी घर में। आवा पनिया पी लेई हम। तब तो पता चले एसी लाग बा पंखा। आवा जल्दी से। का जानी कहाँ से रांड के बिटिया केतना पैसा आइ गया बा। हाँ, अरे मोरी माई रे, जवन घर बा है, देखत हउ केतना नीक नीक सोफा। एका भतरा गाड़ी के नहका लिया या, ई बखान करत हमार देह जर जात है। देखा अम्मा, आइ गए, इतना चीज खाए के पाइ गए, और तू कहत रहू, "जिन जा, जिन जा", हमें बहकावत रहू ने पक्का। हाँ, उहे समझ ले। हाँ, भला मिठाइया बड़ी नीक रही है। तू तो खाइन बिने आवत हो, जैसे लागत कुछ आँखी नाहीं देखे हो। अपने घर नाहीं खातू का, इतना मार बखान नहीं आवत हो। देखा अम्मा, हम सही कहत रहे ना, वाह, देखा एसिया लाग बा है, कितना अच्छा हवा देता, एकदम ठंडा। एकदम एसी कुल लगवा ले। हे मम्मी, बैठे बैठे उबियात जात होबू, ला कुछ नाश्ता पानी करत जा। भौजी पकड़, सेब, संतरा, अनार कुल खो, केला ओला, रची मोटाई जाबे। और भौजी, दुई तीन दिन ना, एक आध महीना रहत जाऊ यहीं आराम से। नौकर चाकर हन, खाना पीना बनइहीं, खियइहीं। अच्छा, इहे तू रोज खात हो का? हाँ, खाइत है। अब देखा, सेब ओब ना सड़ उड़ जात है, नौकर चाकर के दइ देइत है, अपन लइ चला जाते हैं। और ए शीला, ए शीला, शीला हमरे घरे के नौकरानी है, जवन चाहे मांग लिहू दइ देई। अच्छा। शीला, आज खाए में डोसा बनाई दे, इडली बनाई दे, सांभर बनाई दे, छोला भटूरा बनाई दे और आइसक्रीम मंगाई दे बहरे से। तो और काट के देत रहा, तब से मार दू, समय गपकत हूँ। गपका। खाई दे मम्मी, भौजाई यहिन हमार केतनउ नाई। अरे त आराम से खाए चाहे बिटिया, ई थोड़ा आएगा, दो दारे लागा। नाही खाए दे, कम पड़े त और दे देबै ने। भौजी केलवा खो, अनरवा एक आध बाटे उही में तोड़ हाँ, दे। बा है। का करे इतना ले आओ केलवा के खाए? अरे खाए ले जाए, इतना कहाँ बे, इतना त हमरे ये नौकर चाकर खाए गिराए देते हैं। बस कहत है ऐसे ही। जात ही मम्मी, तब खाना बिदे कहि देबै। का खात जाबू? आ जवन तू खियबू तवन खाए लेबै। उहे सोचत हई वेज पुलाव बनवाई देई, पनीर चिल्ली बनवाई देई, बेबी कॉर्न बनवाई देई। और एबी बेबी का होत है? अरे उ जोन्हरी के बाले के नाई रहत नान नान जानतो बच्चा। ना, जवन अगले दिन तोहर पापा आए रहन बनवाए रहे। ओहो, ओकर नाम नाई जानित हम। बदनामी करावत हऊ हमार, जैसे कुछ आँखी नाई देखे हऊ। शीला रुका आए, तोहे न पता होए का का बनवाई बे, सब थोड़ा तीखा कम खाते। मम्मी के बवासीर हमरे ना। बाप रे बाप रे, खाए खाए मोटान है एकदम कोल्हू भई हैं। हाँ, तो है कहत हन कि बवासीर बा है, अच्छा बा है, कहाँ तो नहीं ज्यादा मानत हूँ। आ जाए दे तू, खाए से मतलब अपने के, हमार तो मन कहत तोहे छोड़ दे, एक आध महीने ही खाए के खूब सोझाए दिया तू तब तू। छोड़ दे तू ना अम्मा, आ जाए तू चली जा वहाँ। नाही, हमरो रहे के मन कहत दो चार दिन रही। हाँ, तब का ना, देखू ना, केतना कुल खाए के मिलत है, बाप रे। अरे जल्दी जल्दी खाबू, बोलबू, उनका जाए दे, गई है ना भाई, सबसे दू चार ठे मार दा। खाए लगे का त खड़े नहीं ले लागू तू त। अब उनके समनवा का कही? कही हमार मम्मी आँखी ना देखे अब जैसे, अब तो अपन तो डालबे करब। तू अपने घरे के बेइज्जती कराम छोड़तू ना एक कसर। इन्हें का बताए राँड़ के बिटिया के कि हमें केतना जलन होता, केतना तकलीफ होता इनका देख के। ओकर बखान करत ही न हमार देह जर जात है। अम्मा खाओ दा। ला, ला। हाँ, आराम से खावे, कहाँ लूट जाबी ही तेरा हबरन। मेरे तो दतवई नहीं ने। दाँत ना ने, तब तक गुरावत है एक दरे से नहीं, तब ला दू तीन ठे मार दे होए थे। कोई जैसे मूस खाए बाहर, हमारे लिपस्टिक ये छूट जाता है। अरे तो जब इतना बाटे तो लिपस्टिक निक निक न धरे होए। हाँ, तब का ना। जाके लगाई लूँ फिर। हाँ, ड्रावर में रखी नहीं, जावे पोत पात लेवे, अच्छा अच्छा होए। कहो, दुल्हन टाइस वाइस बैठवाए देहे बा घरा में। हाँ, तब का ना, मूड़े मूड़े ले बैठवाए हइन हो। आपन सबे के घर त खाली खोबा करा बा, प्लास्टर बकी है बा। एकरे त टाइस वाइस बैठा बा, हे ई का हो डब्बा इस धरा मा? अरे, इन्वर्टर आवे, लाइट न रहे तबो पंखो फर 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 चले। अरे बाप रे, लाइट चली जाए तबो चले? हाँ। अरे बाप रे। आवा अम्मा, सोवा, हमरे थकाई लगवा खात पियत, खात पियत। अरे, तो बड़ा नीक बा, सोफवा से बढ़िया बाटा ई। बाप रे, बिस्तरवा मस्त मस्त बा। हाँ अम्मा, देखी त कितना गोल गोल बा है तकिया बा, और एक तू बनाए हऊ तकिया, हम जींस पैंट कुल भर दे हऊ, कुल गलत है, ऊंच का एकदम। और ई देखा, सोए जाब एकदम आराम रहे। हाँ, तो एक ही दिन आराम मिले न, उ तो आपन तो रोज के काम आवत है, कई दिन यहाँ आराम लेबू? अरे नाही अम्मा, चाहत ही रह जा, लेकिन तहार सड़नहा घरवा के देखे। सड़नहा घर हमार बेइज्जती करे आए है का रे? मना कहा तो दतवे तोड़ दे ये वहाँ। अरे दतवा तोड़ देबो, सेबो संतरवा कैसे खाबे? दे एक दिन हम आराम करी, चली ओलरी, जाए दे। अरे अम्मा, आए तो और तकिया नाही देही क्या? ई पसरिया उ है। भूखत रहा, हमरे नींद लाग बा। अब हमहू चली सोई। अरे पतोहू, एसी लाग बा, इतना रूमवा ठंडा बा, मना कहत है सोइ जाई। अरे तो सोइ जा तू ना, पसरी के था भी ना हऊ बेटा पे। सोइ जा, मैं एसी चलता है ना, जौन खाए उ पच जाए। हमार तो मुँह पिराए लग खात खात, इतना कुल आइटम रहा है। हाँ, सही कहत हऊ, इतना नरम नरम तकिया मिला बा, इससे अच्छा सोइ ले, एक घंटा आराम कइ ले, संझक चल जाए। हाँ, सोइ जा, जौन खाए उ पच जाए। अरे, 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 बाप रे, भैंसा भाई आइन, त खोर खोर करे हन, डगरे भर हमका रेलते की आइन है, यहाँ आए के परन परन नकुरा बजावत हन, हमें तो सोहइन न देही। सोवा मोटका तू, तू तो थकी है उर ना, चलता ही हम केला खाए, गत्ते से निकल ले।